अरे केउ बाट्यो भइया बहिनी, केउ बाट्यो, बाहरे निकलो, केउ बाट्यो घर मा? अरे देखो बहिनी लोगे, तोहार घर मा छक्का आए है। अरे दुआ लइ ल्यो, हमार लोग के दुआ बहुत काम दी तोहरे लोग का, लइ ल्यो दुआ। हाँ बहिनी, काहे ना लेबे दुआ बहिनी, जानी तो तोहार लोग के दुआ बहुत अच्छा रहत है बहिनी। अरे खूब दुआ देउ, खूब हमार नतिया के खूब आशीर्वाद देउ बहिनी, खूब आशीर्वाद देउ, हमार नतिया खूब जल्दी बड़ा होइ जाए, खूब बढ़िया आशीर्वाद देउ। अरे काहे नाहीं देबे दादा, काहे नाहीं? खुश रहो फूलो पतो भइया, फूलो पतो, खुश रहो, जल्दी जल्दी बड़ा होइ जाओ, ललना हो, जुग जुग जियो ललना, जुग जुग जियो। देखो बहू, तोरे घर मा हमें लोग के आए हैं किन्नर, बढ़िया दुआ लइ लो और रखे रहो 5-6 हजार रुपया, लइके जइहें जानियो। ए मम्मी जी, आए हैं तो क्यों नहीं आशीर्वाद लूंगी मम्मी जी, हमें भी पता है किन्नर लोग का आशीर्वाद बहुत अच्छा होता है। अरे पैसा की बात मत कीजिए मम्मी जी, झिनकू इतना अच्छा है, अपने बेटे के लिए वो क्या करोड़ों रुपया उड़ा सकते हैं। बधाई हो ललना, जुगु जुगु जियो ललना, जुगु जुगु जियो मोरे ललना, जुगु जुगु जियो। खूब बड़ा जल्दी से होई जाओ, अपने अम्मा पापा के नाम रोशन करो। जुगु जुगु जियो मोरे ललना, जुगु जुगु जियो मोरे ललना। अबकी तो, तबकी तो 50,000 रुपया लिया रहेन, अबकी तो 1 लाख रुपया से कम ना लेके जाबे। अबकी तो 1 लाख रुपया हम पूरा लेके जाबे, जान जाओ। जुगु जुगु जियो ललना, जुगु जुगु जियो। अरे बहिनी, 1 लाख रुपया तो बहुत ज्यादा कहि दियो बहिनी। ए जीजी, ई झिनकू भइया का करत बाटे? हैं? ऐसे कहे चाहिए, ऐसे टेढ़ बोले चाहिए? अरे तई प्यार से बोले। अरे बस शराब उराब देनी है तो अच्छा नाहीं रही, जानियो जीजी, बिल्कुल नाहीं बोले चाहिए। दे दे 1 लाख रुपया, जानियो। ए बहू, समझाओ अपने दुल्हा के यहाँ, समझाओ झिनकुआ के। देखो झिनकुआ का करत है, तू तो का तू अपने लड़का का करोड़ों लुटाई दी, 1 लाख रुपया देने तैयार है। देखो झिनकू, ज्यादा कंजूस मत बनिए, जब कह रही है दे दो 1 लाख रुपया तो दे दो, क्यों इतना कंजूस बन रहे हो? हाँ? अरे पहले नाचे गाए, ठुमका उमका लगाए, हमारे लड़को का आशीर्वाद दे, काहे ना देबे, दे देबे। जुग जुग जिया सा ललनावा, भावनावा के आस जागल हो। ओ जुग जुग जिया सा ललनावा, भावनावा के आस जागल हो। ए ललना लाल होइहै, फुलवा के दीपक ललना हमार होइहै। ओ ललना लाल होइहै। जुग जुग जिया सा ललनावा। जुग जुग जियो, जुग जुग जियो। मुन्ना के मम्मी, हाँ जी। मुन्ना के चाचा, हाँ जी। मुन्ना के पापा, हाँ जी। मुन्ना के नाना, हाँ जी। अरे जोर से बोलो, हाँ जी। ललना हो, ललना हो, नाम रोशन करो पप्पा अम्मा के, मोरे ललना, जुगो जुगो जियो। अरे बहुत अच्छा गाना गावेलू तोरे लोग, बहुत बढ़िया ही तोरे लोग। अरे बहुत सुंदर लल्ला है लल्ला, जुग जुग जियो, जुग जुग जियो, हमार मोरे लल्ला, जुग जुग जियो। बड़ा सुंदर हो, अपने पप्पा अम्मा के नाम रोशन करो। अब हमें लोग अब जाए चाहे दूसर घर जाए खाए। लाओ बहू लड़कवा क ऐसी लाओ, आशीर्वाद दइ दी, ऐसी लाओ, आशीर्वादवा दइ दी ओका। बहुत सुंदर लड़का है, बहुत अच्छा है। ए बहू, दे दो, तार लड़का का आशीर्वाद लग जाई, दे दो, आशीर्वाद देती, दे दो। हाय रे मेवारी जावा, बलैया ले लो लड़का के, अपने बलैया ले ली। वाह, बड़ा सुंदर लड़का है मेवारी जावा, बड़ा अच्छा लड़का। जुग जुग जियो लल्ला, जुग जुग जियो। वारी वारी जावा, बलैया ले लू, नजर ना लागे हमार लड़का के, नजर ना लागे, ललना के नजर ना लागे, कोई के ललना के नजर ना लागे। हम तो तहार पापा से 1 लाख मांग के छोड़ब ललना, बड़ा सुंदर ललना हो तू, इतना सुंदर खूबसूरत लड़का हम नाई देखेन, बहुत सुंदर हो, 1 लाख रुपया ली तो बनत है। बहुत जन के खिया जाए के दादा, बहुत जन के खिया लड़का बच्चा भवा है, जल्दी देओ, बहुत जन के खिया हमें जाए के, जल्दी देओ, जल्दी देओ, जल्दी देओ। बहिनी, आज तो तोहार लोग के कमाई बहुत बढ़िया होई तब तो। हाँ, आज तो बड़ा खुश है, आज तो बहुत दुआ देबो आज सबका। अरे भइया, पेट चलत है कौनो मेर, काहे ना खुशी रहबे? अरे कौनो कौनो मेर चार चार पाँच पाँच ठाव आई जात है, कौनो दिन एक्को ठाव ना आवत है, कौनो मेर होत है। लेव बहिनी, लेव, लेव बहिनी नेकिया, लेव। आज हम बहुत खुश बाटी, बहुत खुश बाटी। आज अतरा ठाव बलउआ आवा है, आज हमें जाए का है, बहुत खुश बाटी, आज ज्यादा कमाई होई। अब कुछ परी वरी, कोई के लड़का बच्चा होई, कोई के शादी वादी परी, तो हमें लोग का बुलायो फिर। ठीक है बहिनी, काहे ना बुलावे बहिनी, बुलाइब जरूर।